अरे बचवा दइ देता तो मजा आ जाता, हम अपने बुढ़िया के छोड़ी न देई। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे, केसे प्यार होत बा? नहीं, कुछ नहीं, बस ऐसे ही रील बना रही थी। देखी, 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 केसे प्यार होत? देख लीजिए, रील बना रही थी बस, और कुछ नहीं ऐसा। अरे, तो यहाँ रील बनबू, चलबू खेते में रील बने, गेहूं भरे के बा। ये तो खाया जाता है ना? नहीं, खावा ना जात, एका चक्की में पिसा के ना मुँह में लपेटा जात है। अबे खाना वाना ना बना बा, खाना कब बने? देखिए जी, वो सब मैं नहीं कर पाती, मैं कभी की ही नहीं तो कैसे करूँगी? अरे नाई कई पातू, जब करबू तबे तो कई पउबू। ये देखिए, मुझसे सब नहीं होगा। ना होए, अबे तोसी ने गोबरौ लिपवाऊ। गोबर? ये सब मैं कभी की नहीं, मुझसे नहीं होगा। आप तो क्या बोले थे वहाँ, चलो वहाँ तुमको रानी बना के रखूँगा, कुछ नहीं करना पड़ेगा, इसीलिए मैं तुमसे शादी कर ली। अब आके यहाँ पर झोपड़पट्टी में बोल रहे, ये करना पड़ेगा, वो करना पड़ेगा। ये सब देखिए ना, मैं कभी की नहीं थी ना, कैसे करूँगी? अच्छा, अगर ऊ चीज पहिले बताई देई, त कैसे बियाहवै होत? तोहरे ढेर माल रहा, ढेर रुपये रही तोहरे, एका झूठ बोले है, जइया बियाह हो जाए। अच्छा, तुम मेरे पैसे के लिए मुझसे शादी किए हो? और का, यहाँ आई हो गाँव में, सब कुछ करे के पड़े। वहाँ तो मैंने देखा था, तुम्हारा बंगला था, गाड़ी था, सब कुछ था, इसीलिए मैंने तुमसे शादी कर लिया कि मैं रानी की तरह रहूँगी, नौकर चाकर लगेंगे, मुझे कुछ करना नहीं पड़ेगा। और तुम लाके मुझे यहाँ क्या बोल रहे, लिपाऊँगा, क्या क्या, पता नहीं क्या क्या बोल रहे हो। ये सब मुझसे होगा ओगा नहीं, बता दे रही हूँ। ओ जवन सब कहत हूँ ना, उ सब एक बेस्सा खेत बेच के पैसा लेके रहे, भाड़ा पर रहत रहे। उ जितना रहत भाड़ा पर रहा। अच्छा। हाँ, चला चुप मार के गेहूं भरे। वहाँ कीचड़ होगा, मैं कैसे भरूंगी? चला पहले हुईं भरत, हम देखाब कैसे भर जाए हुईं। जब चेहटा में हिलबू न, दुड़वे बनबू त समझ में आए। चला, कैसे ना चलबू, चल। चला आवा, चला आज खेत भरबू, पता लागे तो भरबू खेत। के है यार, बहुत बढ़िया लागत है। अरे हमार मेहरारू है, और के है? भाई तोहार मेहरारू है ने, लेकिन बहुत बढ़िया बात है। चला जा। आया है। चला जा ना, तो मैं मारब ना, तो हो जाबा सही तू। हट। आ तू अबे खेत नहीं पोरत किया है, ये कर दिया है। तुम्हारी चली चलू ना, जंतु ना आए। हाथ बिगड़ा था इतना नहीं है, देखा देता ना। ओ देखा, भाटा से अबे कहे ने, देखा ही दे, भागा से, हट। बतावा, बैगन सही है, यहाँ आ, यहाँ देखा ही दे। आ तू मुस्की याद किया, चल। ओहो, केकर मेहरारू है, बड़ी गजब के लागत बा। चली लगस देखी ते। कहाँ मुझे लेके चल रहे हो? मैं गिर जाऊंगी तो मुझे चोट लग जाएगी। अरे आवा, चोट लग जाए ना, प्लास्टर चढ़वा देबै, लेकिन तोसी गेहूं भरवाउब आज। आवा। अरे जल्दी जल्दी चली आवा। आ तो रही हूँ। अहो बचवा, ई के है? तोका बुढ़ाई जाए देखात ना के है? मेहरारू है ना देखत आ तू? एकर मेहरारू है, बहुत मस्त बा। अरे मुँह में दांत ना आई ने तोरे, बहुत मस्त बा, ज्यादा अपन काम करते हैं। बचवा, ई केकर मेहरारू है? हमार मेहरारू है। तोहार मेहरारू है? हाँ। बड़ी अच्छी बा, पूरा जलपरी लागत, जलपरी। अब छोड़ो पहले ओकर हाथ। जलपरी लागत बा, मुँह में दांत ना, जलपरी लागत बा। बचवा, कहाँ लिया के जाते हैं? का करबे? हमहू लिया चला सथवा। जाते गोहूँ भरई। हमहू लिया चला। का करे तू जात? अरे कुछ न करब, तोहार डुढ़ुइये पिड़िवाई लेबै। का तुरहिया पिड़वा लेबे, का पिड़वा लेबे तू? अरे बचवा, हमहू लिया चला। अरे हटते, मुँह में दाँत है ये नहीं आएंगे। आज यहाँ जनहू के लिया चलते हैं। ए जी सुनो, दादा को लेके चलिए ना, बहुत अच्छा बोलते हैं। दादा को लेके चले ना, अच्छे बोलते हैं। चला वहीं पिड़ियो तो वहीं पता लागे। का बताई, बड़ी बढ़िया मेहरारू लिया आई बे। चली देखी, पिड़ियावा जात पिछुआ पिछुआ, हमहू चली देखी। देखा, सरसों बाढ़ गए बे ने, अभी ने, ई जब बाढ़ जाए, ई सरसैया तोड़ के बना कटवाओ। हे बचवा, ए, हे बचवा, बचवा, बताओ, बताया नाहीं कहाँ से लिया आया? तोका का जाए बताई, एका बियाह कइके लइ आए का, कहता हूँ दंगल मेला लाग रहा, मेला में से उठा के लेके आई यही। बियाहवा कइ कहाँ से लिया आया? बहुत गजब लागत है, बादामी मुस्की मारत है, बादामी। अरे बुढ़ऊ, अपने उमर के लिहाज करा, हम लियाई क्या एका बम्बई से। बम्बई से? हाँ। के तू बहुत निहुरा चला जाता है वहरी ये। देखे में बहुत सुंदर है। तो सुंदर है तो का करी? छोड़ दे, तुहन के दे दे क्या? अरे बचवा दे देता तो मजा आ जाता, हम अपने बुढ़िया के छोड़ी न दे। चला जाता है बुढ़ऊ यहाँ से, जौन कुकुर जैसे मुँह ले है ना, दे देता है नहुक। अरे बचवा लिया चला साथ साथ, कम कम देखो भाई। सठिया गया का एकदम से? चला जाए यहाँ से, अपन काम करा, चुप मार के जाए के। अरे बचवा सथवे सथवे लिया चला। जाता कि नहीं राजू तू? जब ना लिया जब बचवा त हम जात ही फिर। चावल। बुढ़ाई ज्ञान के कुछ समझ में ना आई आवत बा। अतई का लखत है घूम घूम हर गया। कुछ नहीं देख रही हूँ, चलिए। कुछ नहीं देख रही हूँ। बुढ़वा बतलात में देखत है उमरे लखत किया तू। बहुत अच्छा बात कर रहे थे दादाजी। हाँ तो दादाजी क्या बात कर रहे थे, दादाजी सथवई चली जा। चल चुप मार के गोहूँ भरू ना समझ, हम ठीक कह दे तोका, अगर गोहूँ न भरू तो। आज पिड़िवाऊ न समझ में आए तोहरे।